भैया बाबू, आज दिवाली हुए, अब केउ देखाई नाई परत बाय। खास तौर कइके हम फूलगेनवा खेरित हई, लेकिन फूलगेनवा देखाई नाई परत ही। लागत है अपने मामा के यहाँ चली गए का? अब अपने मामा के यहाँ चली जाई, तब दीपावलिया में हम ओकरे संगनी पड़ाकी उड़ाकी फोरे कहे रहन, लेकिन है नाई, कान कहाँ गई उ, देखाई नाई परत बाय। बहुत देर से खोजित हई वका, कौनो सारे गाँव देखाई नाई परत है, आज कान कहाँ है। चली अगवा देखी, के जाने होबे करे। अरे फुलगेना, या फुलगेना, यहू अरिया नाई देखाई परत ही। कहाँ चली गए भैया बाबू? आप लोग तनी खोजो भैया बाबू लोग। तोहरे लोग तो दीपावली अच्छे से मनाई लेबो, हम नाई फुलगेन्ना से मिलब तो फुलगेन्ना के संगरिया दीपावलिया हमार कैसे भी मनाई जाई? कुल मामला गड़बड़ होई जाई। कौन हुआ दहिजरा का पूत चिल्लात बा आके हमरे घरा? अरे बाप रे बाप, ई तो कलुआ हुआ है। झूठे गरिया देन, का जनी सुन लिहिस कि नाई सुन लिहिस, नाई तब बहुत बोली। अरे बाप रे बाप, फुलगेनवा तो आज बहुत टाप लागत बा। आज लागत है नहाए धोए ही दीपावली में एकदम बिल्कुल टनाटन ही। का हो फुलगेना, कब से तुहे गोहराई थे, तुहार पता वता नाई है। हाँ, आज तो एकदम जहर लागत है तू, जहर। हाँ तो आओ चाट के मर जाओ। ओहो, हमार कहे के मतलब है कि आज बहुत नीक लागत है तू। तो हम जहर खाए के मर जाब तो तू का करबू? ये कुछ जहर वहर आज दीपावली के दिने करबू? हाँ, नाई तो बात समझती नाई। चलो पड़ाकी उड़ाकी लेके आवा, जब फोरा वरा जाए, अब दीपावली बढ़िया से मनावा जाए। नाई, नाई, हम पड़ाकी उड़ाकी लेके आए बाटी, हम अपने घरे फोरब। तोरे संगरी काहे फोरी? और तू कौनो लाए पड़ाकी दिहे हो का? हम अपने घरे फोरब। तोरे संगरी नाई जाबे हम। हमार माई और दादा बोलत रहिन, कहिन कल्लू के संगरी ना जाओ। का कहे तू? तोहार माई दादा तुहे बोलत रहिन कि कल्लू के संगरी ना जाओ कहूँ? कल्लू के संगरी फुलगेना रही है तो एकदम सेफ रही है। केहू माई के लाल पैदा नाई भवे कि कल्लू के रहत अब फुलगेना के हाथ के लगाई दिए। जानू, तो तोहरे माई दादा के कम से कम इतना एतबार होए के चाही कि कल्लू के संगरी गई हैं। तू जानू, और कल्लू के संगरी रहबू तो फायदे में रहबू और कायदे में रहबू। आज लागत है तू नहाए धोए के बरबर झारे हो, आज तू तनिक भर गोरहर लागत हो, नाई तो रोज करिया भूत यस लागत रहो। आज लागत है दीपावली हुए तो लागत है तोहार माई दखिनहा आज तुहे रगड़ रगड़ के नहुआए दिही है, तबे तू साफ भयो है। हमार छोड़ो फुलगेना, लेकिन तू आज बहुत टाप लागत हो। जानू, तुहे देख के तो गाना गावे के मन करत है आज हमार। तब सुनाओ, कौन गाना गावे तोहार मन करत बा? हमहू सुनी देखी कौन गाना तोहार हमें देख के मन करत है गावे के। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे गाँव की फुलगेना है। कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे गाँव की फुलगेना है। बड़ा बढ़िया कल्लू तोहार गनवा लागला। तोहार गनवा हम सुन लीला तो हमार जियरा खुश हो जाला। अच्छा, एक बात बताओ फुलगेना, तोहरे घर के पिछवा पर रतिया के हल्ला कैसन होत रहा? कहीं पकड़ लियो, पकड़ लियो, मार लियो, मार लियो, कैसन हल्ला होत रहा? हम कहेन लाओ उठ के चली देखी, लेकिन हम कहेन अब का चली, अब कौनो ऐसन बात नाई, लेकिन हल्ला गुल्ला बहुत होत रहा, झगड़ा लड़ाई का आवाज सुनाई पड़त रहा, का होत रहा, कुछ तुम्हें पता है? अरे नाई जनते, उ चिखुरी बाबा घरा नाई रहा। चिखुरी बाबा के घरा में कौनो रतिया कूदा रहा। तब कहिस कि वही के पकड़े कत्ती सब हल्ला करे रहिन, लेकिन जब बदवा में पूरा गाँव हियर डान पइबे नाई करिन, ओका कान कहाँ तन के घरी में लुकाई गए, तो वह हल्ला गुल्ला होत रहा। हम तो कही तोहरे घर में कौनो कूदा रहा दादा। हाँ, हमरे घर में के कूदी, हमरे घर में कूदी तो वही घर ही में कूट दिया भाई, यह जानी लिया। हाँ। अच्छा फुलगेना, बहुत दिन होई गए तू एक ठो गाना नाई सुनाए, कौनो गाना सुनाई देते बहुत बढ़िया कौनो, यानी हमार जियरा खुश हो जात। ठीक बा, ठीक बा, एक ठो गाना हम तुम्हें सुनाई दी थी, लेकिन तब हमें छेड़े छाड़े ना, अब हम जाई थी घरे, एक ठो गाना हमसे सुन लियो और हम जाई थी घरे। अच्छा, अच्छा, ठीक बा, पहले तो सुनाओ तो। अरे रतिया अन्हरिया में रतिया अन्हरिया में रहल ना अजोरिया, कैसे धराई गइला कल्लू, हो कैसे धराई गइला कल्लू, गइला का हो डहरिया भुलाए, कैसे धराई गइला कल्लू। इहै गाना तोहरे आवत रहा। अब कल्लू कहाँ धराई गए रहिन? कल्लू के कहते कि कल्लू धराई गए, कल्लू नाई धराई गए, तोहरे गाना गाव ढंग नाई बा। तो हमरे जौन आवत रहा हम गाय दिहन, हमका तोहरे नाई गाना गावत दिना भर चलित है का? देखो फुलगेना, तुहे कत्ती हम बम लाए बाटी, आज यहीं लाओ फोरा जा बमवा, आज दीपावली हुए, अब बम आज फूटी। नहीं, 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 यहाँ ना फोरे, नहीं छपरा परा जरी गए, तो हम तो भाग लेबो, कुटाई जाबो तू, जान लियो। अरे कुछ नहीं हुई, पड़ाकी फोरे में, अब बम फोरे में कहूँ छपरा कैसे धई गई? दूरे फोरब, तू बात समझते नहीं, आओ किनारे फोरा जाए। या कलुआ, कलुआ रे, दहिजरा क पूत कान कहाँ मरी गए बाय। हाँ, दिमाग खराब कइ दियत बा, कान कहाँ रहत है दिन भर। अरे बाप रे बाप, मम्मी गोहरावत ही कान का करके। अच्छा, अच्छा, फुलगेना तू जाओ, अब्बा हम आज तुमसे मिलित है तब और पड़ाकी उड़ाकी फोरा जाई। का हुए मम्मी, आई गए, रुक जा, पड़ाकी फोड़त रहन। दहिजरू का पूत तोहार खटिया नहीं करे, भैंसी में चिल्लात बाय, चिल्लात बाय, कोयर कत्ती और सानी भूसा कहीं चलाई लो। अब तू यहाँ आज फुलगेना संगरी गुलछर्रा उड़ावत हो, दहिजरू पूत, चलो तोहार घर तब तोहार हम बताई थे आज। आज तोहार हम अच्छा से मेहमानी बनाई दिया बाय। घरियत बाप रे बाप, इतना कुल काम बाय, और ये मचकुल्ला मारत है दहिजरू पूत गाँव में। हाँ। अरे मम्मी छोड़ दे बरवा, छोड़, फुलगेनवा के समनवा ना मार। घरा लइ चल के जतना मारे को मार, लेकिन फुलगेनवा के समनवा ना मार मम्मी, छोड़ दे, छोड़ दे। चलो तू आज घरा तुम्हें पटक के मर मुराई जाबो, मारे हो भूज डारे हो तू। और ये छपरो के लगा पड़ाकी उड़ाकी फोरत हब्बा, कहूँ उनके घर वर जरी गए, तब बैठ के अइहाँ वरहन लेके। दहिजरू पूत जहाँ रहत हो तहाँ रियाले फैलाए रहत हो, मारे हो नाक में दम कइ दिहे हो। चलो घरे आज तुम्हें तोरे दादा से हम शिकायत करी बाटी तोहार। भैया बाबू, इज्जत पानी तो मम्मी आज कचड़ा कइ दिहिस, फुलगेना के सामने पीटी दिहिस, कौनो इज्जत रहि नाई ग कल्लू के। चली थे बाबू घरे भैंस वैंस खियाई बुआई, का करी। अच्छा फुलगेना तू जाओ, अब्बा हम आज तुमसे मिलबे, ठीक बा?